एक काम कर दे, फटाफट पंडित बुला, उनसे बियाह करी, अगर ना माने ना प्यार से, तो जबरदस्ती बियाह करब। अरे सरदार, कौन जरूरत है पंडित बुलाए के? हम खुदे बाटी, यूट्यूब से सीख ले बाटी मंत्र कैसे मारी जात है। एक काम कर, मंत्र मार, हम बियाह करते हैं। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पुंडरी। का भा? हाँ? चूड़ी लइ ले जाहो, केहू बाटू कि नाई? चूड़ी लइ लहो बहिनी, बाटू? अरे केहू होवा, निकलि आवा बहिनी बाहरे, चूड़ी लइ ले। तोका सब जने के इहै टाइम मिलत भीख मांगे के? अरे बहिनी, भीख नाई मांगे, चूड़ी बेचे आई है। अच्छा, चूड़ी बेचे आई हो? हाँ, लेबू कि नाई? आए लेब त है, जौन ई टिहड्डो पे लादी हो के नीचवा रखबू? अरे उतरवावा। हाँ। अरे बाप रे। और बतावा, हाल चाल ठीक बा तोहार? हाँ बहिनी, ठीक बा। ये चूड़ी ले ले तू, जाइत हम दूसर दुआर देखे। कहाँ रहू एतना दिन? बड़े दिन बाद आऊ चूड़ी पहिनावे बरे। देखत हऊ हमार हाथ कहिए से एकदम डंडन के नइये छूछ बा। अरे टाइम ना मिलत रहा, जानत हऊ घरे धान सान लागत बाटे, लगवही चालू बाटे। बैठ जाए कायदे से तब बताई। बैठ जा, बैठ जा कायदे से थम के। जानत हऊ हमार पिछला एक महीना से हाथ खाली बाटे। रोज सोचित कहिया अइहीं चुड़ियाइन, कहिया अइहीं, अउतै न रहू। आज जवइया रहे बजारे पहिने, तब तक तू आइ नहीं गयू। अरे बहिनी, भले केहू ना गयो बजारे, हम आइ गए कि ले चूड़ी लेबू? हाँ, चूड़ी कंगन देखावा। ला देखा। सावन चलत, जानत हऊ, हरी हरी चूड़ी देत ही तोहका। सावन चलत बा, उ तो बात सही आटे। आजकल सावन में हरियर चूड़ी, हरियर बिंदी, हरियर साड़ी, हरियर लिपस्टिक लगवाइन के चाही। हाँ, सावन पावन महीने चलता है, हरी हरी चूड़ी पहिरत जा, भोले बाबा एकदम खुश होइ जइहीं। ला। तो फ्री में थोड़ी ना देता, भोले बाबा खुश होइ जइहीं। अरे बहिनी, कोनो सामान फ्री मिलत का? चूड़िया तहार पतनही पतनही बा, नीक नाई लागत है देखन जानू। कौनो पातर, कौनो मोट, कौनो टूटी, कौनो फूटी, ऐसे चूड़ी बेचत अरे बहिनी, कहाँ टूटी फूटी है इनको? आए देखा तई। चुप रहा, इतना निक निक चूड़ी है, कंगनो मिला के पहनबू तो और अच्छा लागे, देखा। अच्छा, ठीक बा, तब चूड़िया के साथे कंगनो फ्री देता हूँ ना? नहीं, कंगनो का अलग से रेट लागे। पैसा लेबू इहू के? आए का फ्री में देबो का? हम तो कहे फ्रीये देबू। नहीं, इतना मेहनत दुआरे दुआरे लकलकात ही, बतावत हो फ्री में देबे। लकलकात हो तो नाचे गाए ना लकलकात हो, पैसा लेबू जानू, ऐसे ना लकलकात हो। चल अल्ला चूड़ी और देखाई कि वही उतने लेबू। अच्छा, हम कहत ही, हाँ। ई पहिले ही दुआर हमरे आई हो, कतौ और से बेच के आऊ हो? नहीं, पहिले तोहरे ही आई है। तो मजे के चूड़ी रखे होबू ना, हाँ, एक तसला। हाँ। अच्छा, ठीक बा, और एक आध वैरायटी देखावा। देखा, सावन चलत बहिनी, कुल हरा हरा चूड़ी लेके चली है। अब सावन बाद पूरा चले, देखता हूँ एक डब्बा यहाँ पे। कुल हरियरे चूड़ी लेहे बाटू बहिनी, लाल, पियर, उज्जर, करिया, नीला नाई लुहू। सावन में हरी हरी पहिन जात पगले यहू का। तोरे मनसेधू नाई आन चूड़ी बेचे? वो तो हर साल आवत रहन है। नाई, मनसेधू हमार घरे रहत है। ओ घरे रहत है, तू चूड़ी बेचत हो, शरम नाई लागत बा तोहरे? कमाई खाए में कौन शरम लागे? आए तो मतलब मेहरारू कमाई मनसेधू खाए? नाही, चला, हमार मनसेधू कमाई लाए नाही। काहे बूढ़ा के निपुर गेन का? देखा, हमरे मने के निपोरू जिन, बताइ देत हई, चूड़ी ले खोइला ना, त हम दूसर दुआर देखी। आ यहू बहुत सरापत हू। सोचत रहे ले कि लेकिन पैसा नाइन, उधारी दे देबू। अरे बहिनी, का मजाक किहू, पहिले पहिले तोहरे दुआरे आई है, उधार लेता हूँ। अरे बहिनी, पैसा नाइन तो उहे कहा। साधा जिन पहिन के, में मिलाए के पहिरे। लेकिन देखा, हमरे हाथों में निक लागत बा ना। तो एका मिलाए के पहनबू त और निक लागे। नाही, अकेला ही ऐसे दे दू उधारी, अगले बार और पैसा ले लू। नाही, उधार त ना दे बहिनी, बे पहिले दुआरे तोहरे आई है, बोहनी के टाइम खराब जिन करा। लेकिन हम ना उतारब। कैसन जबरदस्ती करत हऊ? हमरे हाथे में निक लागत है, हम ना उतारब। तो निक लागत तोहरे हाथे, तोहरे शरीर में जो निक लागे तू ले लेबू, ऐसे बिन पूछे पछोरे। लेबे करब, हम बहुत खतरनाक मेहरारू है। एक काम करा, अपन झोला बोरा उठाओ, यहाँ से निकला जा। तू ना पहिले खतरनाक होबू, अपने घरे खोबू, पहले चूड़ी है निकाला। हम चूड़ी ना देबै। निकालबू के वहाँ छोटा पकड़ निकाल ले, मार के बता देत हई। हे, दूसरे गाँव में आके ना शेरनी ढेर के जिन बना जानू, ना तो एक रपोटा मारब, नाच गिर जाबू। देखा, कौनो गलती ना करे है, जौन तू मार देबू, पहले मार कंगन निकाले, ले खोई पैसा लाओ, नहीं जा। बहिनी, तू बहुत रात दिन चूड़ियाइन हऊ जानू, रच के चूड़ी नाई पहिने देतिया। देखा तो हमार दुन्नो हथवा छूछ बाटे, तो वही खराब नाई लागत, रांड मेहरारू जैसे लागत, हमार पति मर गया हुआ बाटे। हाँ, मर गया, हम निपोर डाया, वो तब मर गया, कैसे नहीं मर गया, बताओ। हमरे मन से तू उल्टा सीधा जिन बोला, पहले बताई देता जानू। तू चूड़ी लेबू कि हमसे झगड़ा करबू? पानी उनी पीबू? नाही, पानी ना पी। पी ला। नाही। होई घर देखत या, ऊ वाले घरे अगर चली जाबू ना, तब तोका जो ना बहुत तहार बिक्री होए। हाई पत्तरो गोरुवरिया में? हाँ, हाँ, हुआँ ना बियाह पड़ा बाटे, बहुत मेहरारू आए बाटे, खूब नीक नीक चूड़ी लेहे हऊ ना, सब खरीद लेही। तोहार जान ला 10 मिनट में पूरा बिक्री हो जाए, तोहार एको चूड़ी ना बचे। केकर घर आज में शादी पड़ी बे? अरे, वो हमार पड़ोसन ही, उनकर खीस हमरे खीस ना बहुत लागा बाजी बा, झगड़ा भा बाटे, बोल चाल ना आई ना, लेकिन तब वो भेज देते। हम उम्मन के पड़ोसन ना होई कि ओके देख के जली सुलगी, चाहे जितना मारपीट करें, झगड़ा करें, लेकिन हम सबके भला चाही थी। जाए द बहिनी, भले केउ बताए दो, हमरो इससे भला हो जाए, चार पैसा जब कमा ले, नात बात जुटा हुई मजे के। हाँ, बहुत नात बात बिक्री हो जाए ना। हाँ। हाँ, कंगन वो दाई हर, हाँ। फुसलावा जिन। देखे ना हो तू कंगन में। जाता हूँ तब? हाँ, उठावा तब, ना लेबू, ना लेबू? हम पैसा ना आए, फिर हम कहा तई दे दे, 2 दिन बाद आऊ, ले लू। तोहरे शरम नाहीं लागत? पहले दुआरे यहाँ छुच्छे हाथ बाटे, जितबे मन से दू चूड़ी निकाल फेंक। एमन से दू ठी दे दे। आए तब अपन सुहाग उतार देब तो का? हाँ, तोहार सुहाग बहुत निखइया, कलुटाऊ बड़ी आई हो। हमार चाहे कलूटा हो, चाहे गोर हो, हमार हमरे ही है। एक बात तोसे पूछी? हाँ। तू जहाँ चूड़िया बेचत हुआँ चारों कति हल्ला भरान कि तू अरेंज मैरिज करे रहो कि लव मैरिज? हमें लगत रहा भाग गई रहू ना। ज्यादा बोलबू तब हम मारब दुई पड़ाका ना, तो चूड़ी खूब ले लेबू। बताओ तो, हम अपन मम्मी पापा के पसंद शादी करे, जानू कि नहीं? ना बाटी का, उमर रोबात यहाँ ढेर के। तो काहे बहुत उटका पुरान करत हऊ? ओटका पुरान करत हो। हे झुमको तार सोने के, चानी के कि पितरी के? झुमको हमार चानी के है। चानी का है? और का? आँखी देखे हो? पहने उतनी नान नान काने में जनाता ही ना। हाँ, तो ये हमार जानता हो केथा के अटै? हाँ। ई हमार बहुत महंगा डायमंड अटै। तो वहीं डायमंड से मोबाइल ले उठावा ना लेबू ते। हाँ, चला। ए, बाप रे। देखो पचक जिन जाओ, ले था माई अपना टेढ़ होता ही। जा बहिनी, ले आई के ना दे आई के, खाली आई हो, खाली फुर्सत बोलत हो। चला जिन लू, जात है, जाई वहीं सदी पड़ी ना। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, जात है। हाँ, जा। क्यों रे? इतना निक के चूड़ी पाइए, हरियर हरियर सावन में। अब एकर चूड़ी पहिन के ना, काल्हि जाबे शंकर जी के जल चढ़ावे बरे। आए रहिन बड़का टपर टपर बोलत रहिन, कहा था उधारी दे दे, उधारी दे दे, देत ना रहिन। अब चोराई ले का फायदा पाइन, न पैसे ही पाइन, न कुछ। हमें चूड़ी मिल गया, अब जाती पहिना बेटा। क्यों रे? चूड़ी लइल हो। का भौजी, का बेचत हू? चूड़ी बेचत है। अरे चूड़ी बेचत हू, जा गाँव में चूड़ी बेचा, हियाँ जंगलों में कहाँ तहार चूड़ी बिचाया? नाही है, रास्तो रहा गाँव में जाए बिदू ना। अरे, ई रास्ता बदल गया है, आगे 4 फुट गड्ढा खना गया है, अगर जाबू ना, गड्ढा में गिर जाबू। तब कौन के जाई? अरे जा गाँव में चूड़ी उड़ी बेचा, वहीं बिचाई जाए। चला गाँव में हमार मेहरारू चूड़ी पहने इंतजार करत बाटे। अच्छा, कहाँ बा घरो तोहार? अब बता दिया वैसे। चला। अब। आओ भौजी, आवा चूड़ी वाली भौजी, आवा ऐसे, ऐसे सीधे चले के। मेड़वा, मेड़वा लिए जंगलवा में लिया जाता है। अरे भौजी, तू समझ नाहीं पावत बाटू, ई जंगलवा जौन ना देखत बाटू, हाँ। ओकरे पार एक बहुत बड़ा गाँव बाटे। तू जितना चूड़ी लीन बाटू ना, तहार पूरी चूड़ी बिचाई जाए। चला। आवा, आवा। वैसे कौन कौन चूड़ी लीन बाटू? देखा, सावन चूड़ी ले, हरी हरी सावन चलत बाटे। हाँ। उहे सावन वाली भी बेचत है। तो कुल हाथन वाली चूड़ी है? और कहाँ चूड़ी पहिन जात है? गोड़े वाली नहीं है? गोड़े में चूड़ी पहिन जात, पगलई है का? और कुल मेहरारू पहिने थे, मनसेधू नहीं पहिनते न को चूड़ी? नाही, मनसेधू चोल्ला ओल्ला पहिरत हैं। हाँ, चोल्ला लीन बाटू? नाही। चला ठीक बाबा, हमार मेहरारू आज पूरी चूड़ी ले ले। हाँ, चला लिए के। आवा। चला। जोन हरिया में एकदा कहाँ जाता है फाट पर। आवा चूड़ी वाली भौजी, केस पीछे रही बाटू, हाँ, जल्दी जल्दी आवा। कहाँ भैया लिया जात है इतने दूरी जंगले जंगले में लौट जाबे। अरे भौजी गुस्सा ना, बस पहुँची बाटू, तीन कदम और चला, ओकरे बाद हमार गाँव आए की बाटे। चुप रहा, बोले हम बावन घरे गए होती, कितना हमार धंधा भा होतई। अरे तोका कतहूँ जाए दूसरी जगह जरूरत ही नहीं आई है, हमरे गाँव ना घरे घरे सब चूड़ी लेही, तू जितना लीन बाटू ना चूड़ी ले लेही, चूड़ी साथे तू खरीद लेही। लेकिन थक जात ही भाई, पता ना कितना दूर तोहर घर बाटे। थका जिन, हुआँ हमरे ना सेब एक पेड़ है, खा लेबू तोरे अंदर ताकत आ जाए। आवा। अरे, आज तो ये मझुरा गया ना, मोटा गया अपनो खाए के। अरे हम खाए तो ना, हम कुल बेच लेत है। हाँ, तब तू हमका खियाई देबा। पैसा तने लेबा खियाई के। आवा चूड़ी वाली भौजी, जल्दी आवा। चलत हम आई, हाफत तू वहाँ, यहाँ कहाँ जंगलवा में लेके चला आया? अरे पहुँच गए अपने घरे, ये है हमार घर। ये तोहार घर है? हाँ। हे भगवान, चल हे उतरवावा। अब बैठा, हम शायद जंगले में रही थे। कहाँ गइन तोहार दुलहिन? कहाँ? अरे बाप रे। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। यहाँ कहाँ ले जाए क्या गया? ए, तेहन हमार मेहरारू, हमार सरदार ए हन। जब से तोका चूड़ी बेचत देखे बाटे ना, आँखों आँखों में मेरे सरदार के प्यार होइ गया है, तोसी मोहब्बत होइ गया है। इनका देख के हमरे डर लागत बा। डेरा जिन, सरदार से हमरे तू प्यार करा, तहार पूरी चूड़ी खरीद लेही सरदार। नाही, हम प्यार न करब, हमार शादी भई बाटे। सरदार देखा तू ही न। तू हमसे डेरात हू? और काहे शैतान अस बैठा है यहाँ जंगलवा में। तू हमसे डेरा ना, ठीक बा, जितना तोहार चूड़ी बा ना, सारी चूड़ी खरीद ले, ठीक है। और हमरे पास इतना सोना, इतना पैसा बा ना, तोका गली गली चूड़ी बेचे के जरूरत नहीं पड़े, तू खाली हमसे बियाह कर ले बस। बहुत दाई बियाह कर, हमार बियाह होइ गया बाटे। बियाह होइ गया तो दोबारा कइ ल्या। जब से सरदार तोका चूड़ी बेचत देखे ना, हम्मे कहेन जा ओका उठाए लेके आओ। अगर तोका उठाए तो पूरा गाँव में हल्ला मचाई देतू, गाँव वाले हमें पटक पटक के मारतेन। यही नाते दिमाग लगाए तोका बहकाए के लेके आए हैं यहीं। शाबाश शेरा, शाबाश, शाबाश। तोका लड़की ना मिली और? तू आज बहादुरी वाला काम किया, तोका इनाम देता, इनाम। पकड़ा मोबाइल। मोबाइल? हाँ, मोबाइल, आज तोहार मौज करा। हाँ। हे नाही, जाया जिन हमका छोड़ के इनके लगे। चुप, बैठ। अगर रच्चो होशियारी किहू, अगर भागे के कोशिश किहू ना, जान से मार दे गोली, ठीक बा? एनी टाइम ना पिस्टल लोड के रही था। चूड़ी वाली भौजी, डेरा जिन, हमरे सरदार कुछ न करी, बस तोरे मांग में सिंदूर भरी। ए, रच्चो डर ना आवे रे तोरे। नाही, नाही, डरात नाही है। चलाया हमका। जवन नागिन है सौना भाई, तोहरा ना, ई दढ़ियो के छील देब, ठीक बा? बरोबर टंडा कइ देब भाई। ए सरदार, हाँ। तू ऐसी प्यार करता, ओकरे बाद टंडा छोल देबा, त तिरही केकर होए? अरे, इन्हें कहाँ प्यार से मानत बा? तू गुस्सा दिखावे के परे ना। हाँ, हाँ। अरे, हमरे सरदार से प्यार कइले, ज्यादा कुछ न करही, बस बियाह ही करही। नाही, हमका बियाह नहीं करे बा। कहार कहार बोलत हन बेमतलब, काहे नहीं चलाया? तू हिंद कहत रहो, हमें चूड़ी बेचे का है, अगर ना लेके आए, सरदार हमें गोली मार देतेन। तो गोली मार देतेन, तोहका मार देते। रानी, पहले हमार बात सुना, प्यार समझा, ठीक बा? हमरे कितना अच्छा लड़किया ना पाबू, हम जो है ना बहुत सुंदर, बहुत हैंडसम है, ठीक बा? और तोका गली गली चूड़ी ना बेचे के पड़े, पैसे कमी अपने पास ना है, ठीक बा? तोका खाली हमसे प्यार करे के है और बियाह करे के है, ज्यादा कुछ नहीं करे के है। पैसा कमी नहीं, नदीगाड़ू यहाँ जंगलों का बैठा है, तोरे घर दुआर नहीं ने? अरे डाकू काम है, डाकू जंगल में रहबे करते हैं। ए, चूड़ी वाली भौजी, तोहें कुछ पता है? डाकू होते हैं जंगल के राजा। हाँ, इन तली एक चलाया। हाँ, सरदार, आपन बॉडी दिखाओ तब डेराई ही। डाकू होते हैं जंगल के राजा, अब एक बार मेरी बाहों में आजा। अच्छा, हाँ। रुकी रहा, रुका रहा, आवत है तोहरे बाहों में। का करत हू? रच के रुका रहा। के का बुलावत हू? केहू बुलावत ना, एक फोन आवत है। अरे जौनो तो सारन के लगे फोन लगाओ, कोई बुलाए, ठीक बा, हमार केहू उखाड़ न पाए कुछ, अब हम केहू डराई तो राई ना आए। तोहके भी दो ना बुलावत है। हाँ। हमार फोन आए बा। बात करा। हेलो, कहाँ बाटा? हाँ, हम यहीं बड़के जंगलों में है, आवर काम बाटे। हाँ, यहीं है जंगलों में बड़के, बस वक लगा है, आवा। के का बुलावत हो? हाँ, एक जनी चूड़ी ले कहे रही। अरे, हियाँ चूड़ी बेचबू? तो का हियाँ चूड़ी दे सकी तो ना ले सकती? चूड़ी जाके गाँव में बेचा, ठीक बा? अगर तू हमसे प्यार कर लेबू, बियाह कर लेबू, तोका चूड़ी बेचे के जरूरत नहीं पड़े, ठीक बा? अरे नहीं, बियाह हुआ के चक्कर छोड़ा, यहीं बगलिए जंगलो घरा बन कर आवत हैं, तब बेच, तब तहार बतिया मानत है, ठीक बा? आवे दे। अरे, हमरे सरदार से प्यार कइले, ज्यादा कुछ न करही, बस बियाह ही करही। नहीं, हमका बियाह नहीं करे बा। कहार कहार बोलत हन बेमतलब, काहे नहीं चलाया? तू हिंद कहत रहो, हमें चूड़ी बेचे का है, अगर ना लेके आए, सरदार हमें गोली मार देतेन। तो गोली मार देते, तोहका मार देते। रानी, पहले हमार बात सुना, प्यार समझा, ठीक बा? हमरे कितना अच्छा लड़किया ना पाबू, हम जो है ना बहुत सुंदर, बहुत हैंडसम है, ठीक बा? और तोका गली गली चूड़ी ना बेचे के पड़े, पैसे कमी अपने पास ना है, ठीक बा? तोका खाली हमसे प्यार करे के है और बियाह करे के है, ज्यादा कुछ नहीं करे के है। पैसा कमी नहीं, नदीगाड़ू यहाँ जंगलों का बैठा है, तोरे घर दुआर नहीं ने? अरे डाकू काम है, डाकू जंगल में रहबे करते हैं। ए, चूड़ी वाली भौजी, तोहें कुछ पता है? डाकू होते हैं जंगल के राजा। हाँ, इन तली एक चलाया। हाँ, सरदार, आपन बॉडी दिखाओ तब डेराई ही। डाकू होते हैं जंगल के राजा, अब एक बार मेरी बाहों में आजा। अच्छा, हाँ। रुकी रहा, रुका रहा, आवत है तोहरे बाहों में। का करत हू? रच के रुका रहा। के का बुलावत हू? केहू बुलावत ना, एक फोन आवत है। अरे जौनो तो सारन के लगे फोन लगाओ, कोई बुलाए, ठीक बा? हमार केहू उखाड़ न पाए कुछ, अब हम केहू डराई तो राई ना आए। तोहके भी दो ना बुलावत है। हाँ। हमार फोन आए बा। बात करा। हेलो, कहाँ बाटा? हाँ, हम यहीं बड़के जंगलों में है, आवर काम बाटे। हाँ, यहीं है जंगलों में बड़के, बस वक लगा है, आवा। के का बुलावत हो? हाँ, एक जनी चूड़ी ले कहे रही। अरे, हियाँ चूड़ी बेचबू? तो का हियाँ चूड़ी दे सकी तो ना ले सकती? चूड़ी जाके गाँव में बेचा, ठीक बा? अगर तू हमसे प्यार कर लेबू, बियाह कर लेबू, तोका चूड़ी बेचे के जरूरत नहीं पड़े, ठीक बा? अरे नहीं, बियाह हुआ के चक्कर छोड़ा, यहीं बगलिए जंगलो घरा बन कर आवत हैं, तब बेच, तब तहार बतिया मानत है, ठीक बा, आवे दे। ठीक है। केका बोलाओ भाई, लेट ना करा, ठीक बा? ए, एक काम कर दे, फटाफट पंडित बोलाओ, इनसे बियाह करी, अगर ना माने ना प्यार से, तो जबरदस्ती बियाह कराओ। अरे सरदार, कौन जरूरत है पंडित बोलाए क्या? हम खुदे बाटी, यूट्यूब से सीख ले बाटी मंत्र कैसे मारी जात है। एक काम कर, मंत्र मार, हम बियाह करते ही। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पुंडरी। का भा? हाँ? ये देखता ना, दोनों लिया हमका जंगल में भड़कावत है। का रे, के सड़कावत है? के यहाँ तू नेता भा का? एंकर मनसेधु आई है हम। हाँ, तो मनसेधु आ का करबा? मार देब गोली सारे। गोली मार देबा सारे, मेरे पास बंदूक ना है का? दिखाओ बंदूक, दिखाओ। पहले हमारी बात सुन। हाँ, हाँ, बोल। पहले बात सुन। हाँ, बोल। आज से ना इनकर मनसेधु हम है, तो इनकर मनसेधु न हो। ए लखा मार दे, फाट जाए मोहना सोना, ठीक बा? कलुआ कुछ कर रे। हम का करे? तू इन तो मेहरारू हेत बाटा, अपन झेला, हम तो बगलिया ने। ए, ए, उठो तू, उठो, चला। चला। छिनरात है लिया आई। ज्यादा दबंगई आवत तोहरे, हाँ? भैया, ये नकली बंदूक है, असली है? नकली है? मारी, मारी अक्खे। ई असली ना होई, मारा मेरे सरदार, मारा, हम देखी असली है। इनका सारे तोहन के मार देब हम, फाट जाए मोहना सोना बहे तोहार। भैया, हमको तो छोड़ दे तू जा। आज बात बदतमीजी क्या जी? ठीक बा। हाँ, चला तू। चला। तोहरे जंगले में आए, तोहे डेरवाए के, तोहरे नुकुरक नीचे से तोहरे रानी के लइक होई फुर्र। सरऊ भाई, एक हाथ मारा, हथियार कहाँ रखे रे आज? साला जब खाली हाथ बाटी, हथियार ना आवे तो कहाँ से लड़ाई होए? हथियार कहाँ का? हथियार लइ गए नौटंकी वाले भाड़ा पे। हथियार लइ गए नौटंकी वाले? और का? जब ससुर हथियार नहीं तो कहाँ से मार होए? तू हिंत दिन बाटा भाड़ा पे पैसे कमाए के नाते। चल ठीक है। ठीक है। चल बढ़िया बा। हाँ, कहाँ बढ़िया, जितना तगती रहे उतने चलब का और चलब। तो खाए लेवा करा ना। खियावत हाँ, दिन भर खटावत हाँ, बतावत हाँ। नाही, खात ना यहू है। और एका बतावा, चूड़िए बेचा तो के रुपये कमाए लेत? तोहका कितनी बार रोके, चूड़ी जिन बेचा, जिन बेचा, लेकिन तू मनबू न। अच्छा, चूड़ी न बेचे त खर्चो कहाँ से चले? काऊ खाबा? हम कमाए के लेके आउब न। बहुत कमाते ही है, ऊपर बहाए देता है कि? नाही, बतावत हूँ। घर खर्च चलवाइए ही नहीं। का बहिनी, चूड़ी लेबू? हाँ बहिनी, चूड़ी लेबे तो। लाइल बहिनी, थक गई है डोला। कैसे देत हऊ चूड़िया, पहले एका बतावा। जौन कंगन लगा के देबे ना, वो 60 रुपये दर्जन है। हाँ। और जौन वो डिब्बा वाली चूड़ी है, वो 30 रुपये, 25 रुपये में बा। इतना महंग देती है? डब्बा वाली चूड़ी 30 में होइ गई बा, 25 में रहा। देखा, सावन चलत बा, हरी हरी चूड़ी लेके आई है। अरे, केथा लायक चूड़ी बा, इतना महंग देत हऊ? गंधौरी चूड़ी, अच्छी अच्छी चूड़ी दिखावा हमें। अच्छा, अच्छी दिखाई। और का, ये डुप्लीकेट चूड़ी दिखावत हऊ तू। हरी हरी चूड़ी देखा है, ये कंगनों मिला के पहिने। कौनो देखा, अच्छा लागत ना? कौनो खास चूड़ी ना बे तू लाए लाए। आँखी देखे हो कि ना कबो चूड़ी? जो मैं तो एक से बढ़ के एक चूड़ी हम पहने ही, पूरे गांव समाज में इतनी चूड़ी हम पहने, इतने सब देखवा लागत रहन हमका। आए तब। तब तो लागत विधवा जैसन भेष बनाए के बैठी है। कहाँ तू इनके लेके साथे साथे नाचत यहू? कहाँ तुम्हारे गाड़ी के पीछा पीछा लगा है? अरे बतावत हुआ बह, कल कुछ हो जाए तब। गजब मनसेधु तोहरे मिले, तोहरे पीछे पीछे घाम, कतो भाग त ना जातू का? नाही, बहुत संकहा है, तबे साथ साथे रहत हैं। अच्छा, अच्छा, बड़ा संकहा मनसेधु तोहे मिला है। का करी बहिनी, जो हमार मनसेधु 5-5 साल हमका छोड़ के चला जात है ना, कौनो ध्यान ही ना देत हम। अच्छा, तब तू घरे घरे लकलकात हो, लौंडा पटावत हो ना? अरे बहिनी, कहाँ तू देखू? अरे बहिनी, क्यों मनसेधु वैसे होत का, 5 साल छोड़ दे तो कहाँ इकट्ठे ही? अरे जैसे तू साथ ले ले घूमत हो गली गली। और का, मनसेधु अपन साथे लेके चली थे। तब तोसी लाख गुने ठीक है ना, हमार मनसेधु 5-5 साल तक हमें देखबे ना करते, ठीक हो कि ना ठीक, कोनो मतलब ना रखते। फंसी होबू तबे तोका ना देखत हन, तबे तो ना मैं आता। फांसी ओसी ना है ने हम। हम झगड़ा जिन कर, चूड़ी ले। बड़ी महंग चूड़ी देत हऊ, इतनी महंग चूड़ी तो कजरो लाई, ला मनसेधु तहन ना है ने, काजल लगाए हम गाँव आए बहिनी, सब लगावा लगावा, तू बेचत हऊ, ई सब लगाई बिया। लगाई ना है ना, वैसे उबई करत है, कंपनी छोड़ दे दिहे बा। अरे हाँ, बताओ तो इतना महंग महंग तू बेचत हऊ, इतना महंग क्यों बेचत उचत ना है? अरे देखा तो हमरे होता ही ना चूड़ी। फोरू जिन, फोरू जिन, हाथ अरे अच्छे फूटे न अच्छे पहन लेता है, का हो जाए तोहार? हम पहिराई देत ही ने। नदी गाड़ू हम का करिए ही? हमार मनसेधु आज तक ना पहिना, तू पहिनउबे आई के? ठीक, तोहन पहिनाई दे। हाँ, देखा तो होता ही ना, पता नहीं किस प्रकार चूड़ी ले आए हो। बड़ी दिखाई। हाँ, थोड़ा बड़ी दिखावा। लाइक ऐसे पकड़े रहा एकदम। हाँ, लाओ दिखावा। दिखाई हो हरी हरी का। ई कुछ कुछ ठीक बा, ज्यादा ना, थोड़ा बहुत ठीक है। तो ले ला। कैसे देत हऊ? 30 रुपये डब्बा है। 30 रुपये डिब्बा देत हऊ? हाँ। अच्छा ठीक बा, दई देत ना। हे का अपन धई ले। एक जोड़ा और कंगनो कहाँ बहिनी? आए बहिनी, वो देहे रहू है। नाही, एक जोड़ा और रहा, चोराइत नाई लहू। अरे तोके चोर नजर आवत है। कवन ठीक, कबहूँ आँखें देखे न होबू, चोराई पचराई ले होबू। पूरा गाँव हमका देखत रहा, चोरी चली दूसर दुआर देखी। बहुत पैसे वैसे मांगत हूँ। आए बहिनी, ई कहाँ? कहाँ झांकत है ना ई कौन लाज शरम नान तोहरे, झांकत है झकनी? कहो बहनिया, कहाँ पैसा ले हो? हम यही कुल रखबे कई पैसा। अरे बाबा। हाँ ना ले। चिल्लर है दुहू कुल। अरे 10-10 के आप। हमहू चिन्हत ही, ना, ना यही। हमका लाग पढ़े लिखे ना हो का? पढ़े लिखे ही, पढ़े ना हो इतना। चूतिया ना तो कसे बनाई दे। हो, चूतिया, मतलब ई डुप्लीकेट बेचत हो का? नाही बहिनी, डुप्लीकेट ना, जैसे घरे घरे बेचत ही। हमका लागत हरे मनसेधू के चाल चलन ठीक ना लग, बार बार लखत है, नहीं कौन सा हुर सीखे हैं? लखत ना यही। हाँ। चूड़िया हम देखत रहे। चूड़ी आँखी ना देखे यहाँ। ठीक बना देखब। चला घरे, तब तुम्हें बताए कौन चीज तो का। चला। उठाओ बहिनी, उठाबू। उठाओ ते बहिनी, लला दे, ले जा। बड़ा भारी बे। भारी ना कुल बे, ले जा। चला। आवा, चला। बड़ी आ रही चूड़ी बेचे, हमका पागल समझत रही हैं। इतना चूड़ी हम चुराइल है कि हमार काम बनिए, इतना बढ़िया बढ़िया कड़ा बा है। क्यों रे? अब चलता ही एक साउंड से मारा आवत बा, वहीं पहिनबा एक आपन। का हो बहिनी, चूड़ी लेबू? हे बिट्टी, बहिर ओहिर रहू का, ना सुनाता? का हुआ है, बैठा? चूड़ी लेबू, इधर ये मुँह करबू? अरे बैठबू? हाँ। उतरवावा रख, थमवावा। केस थमवाए, जैसे हाथ भार लेके चलत हो। पटका जिन बहिनी, कांचा के चूड़ी है, कुल फूट जाए। का बेचत हो? चूड़ी। चूड़ी बेचत हो, दिखावा। लेबू कि नहीं? अच्छा, ई के है? ये हमार आदमी है। हमका लगा तोहार आदमी मर गयो बाटे, गली गली चूड़ी बेचत हो। का इनका लिया के चलत हो? दे दे, नहीं बेचे ना, तू घरे दुआरे रहा। तो काहे के हमार मर्जी, हमार मनई परानी है, साथे न लिया रहा आपका, कल के कुछ हो जाए तब। हाँ, तो दुनिया में आदमी का तो आजकल के लौंडा निक नाई है, ठीक नाई है, छेड़त हैं रास्ते में। कम से कम मनई परानी साथे रही तो कुछ हुए छाए ना। देखा, हमरे गाँव जौन लवंडा है ना, एकदम सीधा संस्कारी है ना, समझो। ना, तब फूल चुअता है। हे, देखा, हरी हरी चूड़ी ले है। वैसे ठीक ना लागत हर चूड़ी, फूटी बाटे कुल। कौन ओर फूटी बे? अरे, या जोड़े हूँ ना। हम जोड़े कंपनी से आई बाटे वैसे। और देखावा, ये सब चूड़ी हमरे घर क्यों ना पहने? दूसर देखावा, थोड़ा ब्रांडेड चूड़ी देखावा। हम कबहूँ देखे ना आँखी तब पहनी घरे वाली। केस उल्टा बोलत हो, बेचबू कि ना अपन सामान तू? चाहो चाहो जिन कर तो है ना, क्या थे जानू कि नहीं? हे देखा, कंगन उंगन लेके आई है गोल्डन में। वैसे ही थोड़ा हर कपड़ा पे चले हो। ठीक लागत। का रुपये का है? 60 रुपये दर्जन है। आई हो, देखा, 30 रुपये के सामान 60 रुपये के तू देत हो। अगर ऐसे बेचबू, तहार एको धंधा होई ना पाए, समझो। पहले बताओ, हमार धंधा ऐसे बहावे चाहिए? अरे, निक नाई लागत, कौनो दूसर देखावा, ब्रांडेड चूड़ी देखावा। हमरे साथ ना सब मॉल से कपड़ा उपड़ा, चूड़ी, कपड़ा, हर एक चीज मॉल से ले आवत है। हाँ, देखाता हूँ जींस पैंट के मॉल में। आई हूँ बेहन उचारे, ठीक से बैठ जाए तब तोसे बतलाई। हाँ, तो देखावा अच्छी अच्छी चूड़ी कौनो, रुका, हम खुदे देख लेते हैं। नाही, हम दिखावत है, जानू कि नहीं? अच्छा, ठीक बा, देखावा। दूसरे के सामाने में हाथ जिन लगाओ करा। पहली बार देखा, सावन चलता है, हरी हरी चूड़ी चली बाटे, हरी हरी कपड़ा, हरी हरी बिंदी, मेहंदी, ये कुल लगाओ करा, घड़ी फड़ी जोन पहनी हो। कै रुपये के देत हो? पहन बहुत अच्छा लागे। अरे, कै रुपये के देत हो? 30 रुपये के एक डब्बा है। का कहू हो? 30 रुपये के एक डब्बा। अरे, हमरे गाँव में चमकरन काका आवत हैं ना, वो 25 रुपये में देत हैं। आज महंग होइ गया, तोहरे काका खोए, डुप्लीकेट रहा हो तोहरे काका के। कौने अच्छी चीज देखाओ, जौने ले लेई हम। ले खोइला ना है, बहस जिन करा, ठीक बा? देखत है, ऐसने गाँव गाँव ठठारी तो सब जनी पेंगल निकालत रहते हैं। काजल लेबू? तू बेचत आके? हमार मेहरारू बेचत बा। हाँ, तो चुप मार के बैठे रहे ना, दढ़िए बिन लेबे, समझा? अंगुरी जिन दिखाओ, जानू कि नहीं, भुटोन्नी भरे खाओ, जौन चिल्लाता हो। हाँ, तो जाना ले। तो काहे बहावत हो, बहुत टिटाओ जिन बताए देत हई। हे देखा, हे हमरे खेते में बैठी हो, हमरे जगह जमीनी बैठी हो, ढेर हमसे अंग्रेजी जिन बतिया, बताए देत हई, समझू? नहीं तो का करबू? देखा, कुछ करब ना निकर, हम लेबे ना तार चूड़ी। हाँ, तो ला चाहो जिन, जा टिटाओ जिन, बताए देत हई। हाँ, टिटाओ जिन, हमारे इतना टाइम बर्बाद कर दो, अब तक हम पूरा बेरन उचार डारे होइत। आए, तब? तू नाई लगाए लीन होई तब ले। तू ढेका फालतू जिन बोला, बता देते, हमार दिमाग जिन खराब करा। हाँ, तो जिन दिखाओ, बता देते ही। केस मैंने तुसे लड़ा तो हिया? चूड़ी ले खोइला ना, ना तो कहीं लड़त हो तू। हाँ, तो हम साफ साफ बता दे, तार चूड़ी ना लेब गे नहौरिये, समझू, से मॉल के कपड़ा, मॉल के चूड़ी, मॉल के सैंडल, हर एक चीज मॉल के पहिन। मॉल मॉल करता हूँ, मॉल के बिंदी लगाया हूँ, उचरी जाता है, बड़ी गई हूँ मॉल में ले हूँ। हाँ, तो 10 रुपये के एक बिंदी है ही। तबे उचरी न जात बा ना। हाँ, तो जा निकरा, हम लेबै ना, हमार टाइम जिन बर्बाद करा। हे बहिनी, लाइन महंगा नाहीं लागत है, महंगा ना देत है। तो मतलब ना लेबे, जबरदस्ती देबू? नाही, देखा, गई रहे, बहुत धंधा नाही भा बाटे, ले ला, हमरो धंधा पानी हो जाए, चली घरे। फ्री में देबू? फ्री में और कतौ पारू, हम ही दे देई। हाँ, तो के जबरदस्ती करता हूँ, ना लेबै, ना लेबै, ना लेबै, कई दाई कहीं ना लेबै। हाँ, जिन ला, आँखें देखे नहीं हो, का पैसा ही ना इन्ने में लगे। बात देखा, ढेर फालतू जिन बोला, हमरे गाँव में जय फेरी वाले आवत है ना, हम सबके बोलाइ के मजा ले लेत, लेकिन कौनो सामान केहू के लेत ना। तो कौनो दिन कूचू जाबू, कौनो टाइट रही ने फेरी वाले। केस टाइट रही, ऐसे कैसे कूच देही? हमरे घर आइके हमका कूच देही? कूची ना देही। हाँ, तो जा निकरा ना। टाइम ना बर्बाद करा करा केहू के, उठावा। देखा, कस्टमर ना भगवान के रूप होते हैं, समझ लो हम भगवान ही। हाँ, तब भगवान बैठी हैं खेतवा। डाइन है, डाइन। हाँ, तो चुप मार के बैठा रहा, बता देत ही। चिल्लाओ जिन, देखत हूँ नलियो ये मोहनम डाल देब। बताई देखा भैया, चूड़ी बेचे निकरा त इज्जत से बेचा, समझा? हाँ, तब ले इज्जत ही देत रहे, ठीक है? हाँ, तो कैसे हड़कावत है? कैसे चिटात हूँ? अरे भैया, जा तू से, जा निकरा हियाँ से। उठावा, उठावा हमरे मुड़े बस। तोहरे बस के नाहीं चूड़ी लेब। आँखें देखे नाहीं हो, पैसा कौड़ी झूठा ही बनाए की टाइम वेस्ट करत हई हम। हाँ, जा निकरा, जा। हाँ, जा त बढ़बे की। चला। ऐसे कक मनई मिल जाई ना, पूरा टाइम बर्बाद कइ देही।